वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। गंगा में गए रहेन। यही 100 रुपया ले, जो बढ़िया 1 किलो चाउर लेके आओ। बढ़िया चाउर? हाँ, चाउर कम ना रहे चाही सरऊ, अगर एको रुपया मन से खाया, हम दुकानदार से पूछब, मार के हाथ गोड़ तोड़ी नाहीं तोहार। ठीक हो। ठीक हो करत हैं, सरऊ दिन भर घूमत हैं, जल्दी से लेके आओ। ए भैया, घरे में केउ बा हो? भैया, ए भैया। का है? ए भैया, कई दिन से भूखे हई, भीख मांगत ही, कुछ दे दे, चला बनाए खाए लेब। जाबे बनाए खाए लेबे? हाँ भैया। का रे सारे, साँड़ से तोरे शरम आवत ह? जाते कत्तो केहू खेती बारी अधिया टुकड़ी कर लेते, नहीं कमाए धमाए के अपन खाते, का सारे हर बार मांगत है? ए भैया, कुछ देवे भरे के हिम्मत ना हो, एक पौवा आधा किलो चौरे दे दे, जाके बनाए खाए लेब हम। चौरे दे दे सरऊ, रुक लेके आवत है। ठीक, लाओ भैया। अले ले, ले जो। ठीक भैया, भगवान तुम्हें जुड़े रखें। आधा किलो होई हो, दुई एक घरे और मांग ली, 1 किलो होई जाए तब चली। ले बाबू। लाए चौरा? हाँ। और जेबा में का धरे है? का रे सारे, पैसवा ना दे, उधार ले ले का चौरा? नहीं, उधार ना ले। ए सरऊ, 100 रुपयो ले आया, चौरो ले आया, उधार ना ले, कैसे लाया? उधार ना ले बाबू। चल सारे ही लागे दुकान, चल। का हो जुगनू भाई? का मेलू भैया? यही तू एके उधार दे दे चौरा का, हम 100 रुपया देहे रहे, ना ले, हाँ? भैया, ये हमरे दुकनिया पहिले ना आते कि कहाँ से हम उधार चाउर देई? तोहरे दुकनिया पे ना आ रहा? नहीं। ये जुगनू चाचा। का रे भैया? नहीं, 1 रुपया शैम्पू दे तो। तय कहाँ रही है? चीन्हत है का भैया के तय? अरे सरवा, बहिनिया मोरे घरा गए ले भीख मांगे, काहे भैया खाली चौरे देहा? अरे सारे, तोके पैसा दे के दुकानी पर से बढ़िया चाउर खरीद के लाओ, तो 100 रुपया बचावे ठीक बा के चावल लाया। भीख मांगत है। बाबू, पिए के ना रहा आज हमरे लगे। चल सारे भीख मांगना, भीख मांग के पीहे सरऊ। मार, चल, चल।